अरे कहाँ चला गए? कुल घरे कहाँ चला गए? अरे कौनो ना दिखाई पड़त है, कौनो ना है। लागत बा कुल मर मुराई गए। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, देखत हउ ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो कुछ बोलबे नहीं करती है बहिनी। तो बड़की जिज्जी, काहे नहीं बोलती हो? तोहने कौन है? अरे कौन है बुलावत है, के का रे? कौन है तोहने? आज हम केहू के न छोड़ब। अरे दखिनाही, ई का होई गो बड़की जिज्जी का? ई कैसे का बड़की जिज्जी बोलती है बहिनी? अरे ललका जिज्जी, हमरे तो बड़ी डरी लागत है बड़की जिज्जी का देखी के। अरे हमार बड़की जिज्जी ऐसे कैसे होई गई? और ये देखत तो है बड़की जिज्जी का, ई का होई गो बड़की जिज्जी का? समझ में नहीं आवत है। बड़की जिज्जी से हमरे ऐसे कब्बो नहीं बोलत ही नहीं। हे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, चल जल्दी से सासू का अम्मा का बुलाए के लेके आवा तो, जल्दी चला, चला, हमरे बहुत डर लागत है बड़की जिज्जी के दशा देख के। रुक रे, जाई देखे तो बड़की जिज्जी के लगा, हो सकत है छुए पे बोले वोले। हे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, जाओ ना बड़की जिज्जी के लगे, देखो कैसे बोलती रही है भाई के, कौन है, कौन है करती रही है। अरे फुरे कहत है, चल जल्दी से सासू अम्मा के बुला के लेके आवा जाए। ला मोटका दुल्हन का लइ जाके धइ दे अपने पूजवा के कोठरिया में है। का रे, ई मोटकी का भया है? ई ऐसे कैसे दिखाती है हमका? तूने ठाड़ी होई के हियां का प्रदर्शनी लगाई है? अरे सासू अम्मा, हमरे सबही नहा रहे बड़की जिज्जी के लगे, लेकिन देखा ये बड़की जिज्जी का का होई गया है? अरे का होई गया है मोटकी का? ई कैसे से उतानी भया है? तो तोहने देखे दे हमका का होई गया है। फुलवा लइ जाके कोठरिया में धर, देखी हम मोटकी का। मोटकी, ये मोटकी, का भवा तोका रे? आय? हम तो कही बहिनी ते घरा दुआरवा लीपती होबे। अहू चली गए हुए चार ठो फूल आने। अब फुलवा लइके लौटते मार में ई का होई गे तोका? चल, नौटंकी छोड़े आपन। अब चल बढ़िया से घर दुआर लीपी दे। हाँ, दुआर लीपे के परा है, अबहीं गन्हा के है कुल। का रे खूसट बुढ़िया, तै हमका पानी पपहा नाई देत है रे। अरे हमरे कितनी भूख लागी है, अरे हम पियास के मारा मर जात है, इतनी पियास लागी है हमरे। अरे हमार दिन चलता है तो हमका पानी नाई देत है रे। अरे बुढ़िया, हम तोका ना छोड़ब, ए बुढ़िया। अरे तो मोटकी पियास लागी है तो जाओ नल चलाई के अपन दुई हंडिल मार के पानी पिए नहीं खारी के। हाँ, पानी वानी में कौन ताला कुंजी लागी है कि तो पानी नहीं पी पावत है। रोजे तो थरिया थरिया भर के खात है, तब कैसे भूखानी है रे तै? ए उठ रे मोटकी, घरा दुआर लीपे के पराया है रे। अरे, ई का रे मोटकी, ई का करत रे, पगलाए वगलाए गए है का तै? आय? अरे, तोरा दिमकवा सही ना आहे लागत है हमका। छोड़ रे मोटकी, छोड़, इतनी कस के चोट लाग गए हमका रे। अरे, कस हमरे ऊपर चढ़ बैठे थे रे मोटकी। छोड़ दे मोटकी, भैंसिया गदहिया, उतरी हमरे ऊपर से, अरे, करिहैया टूट जाती है हमार। अरे बुढ़िया, चुप रह, नहीं घेचिया दबाई दे बेटा, बोली जाबे ते। तो हमका काहे मोटकी मोटकी कहत है रे? काहे हमका मोटकी कहत है? अरे हम कौनो मोटकी न होई। मोटकी न है? अरे तब का होई रे तै? अरे तो हमार मोटकिन तो है, मोटकी पतोहिया। ए बुढ़िया, हम तोर मोटकी सोटकी न होई रे। अरे हम तोर परपजिया सास होई, परपजिया सास। ए सासू अम्मा, ई तो परपजिया सासू आई गई तुम्हार। अब का होए? परपजिया सास, सासू अम्मा के? बड़े दिन बाद आई बहिनी, पहिले नहीं छुट्टी उट्टी पाई आवे खरती का? हाँ? अरे परपजिया सासू अम्मा, इतने दिन बाद काहे आई रहा? ये कहूँ छुट्टी मनावे चली गई रही का? इनका तो बढ़िया सुबीते से आई हुआ तू, ई कौन मेरा आई हुआ भला? ए चुप रहो रे दखिनाही। अरे परपजिया सास बड़की जिज्जी के सिरे आ हई, सिरे। का कहत हउ ललका जिज्जी, सिरे? हाँ तब और का? ए कलूटी, तै का बोलत है रे, का तै बड़बड़ात है? आय। ए पकड़ के घेचिया दबाई दिया, बच्चा हो जावे अब्बे। अरे नहीं परपजिया सासू अम्मा, गोड़ लागत है गोड़। अरे हमका छोड़े सासू अम्मा, हम कुछ नहीं किए हैं। अरे ई का होता है? अरे करे बुढ़िया, करे बुढ़िया, हमका जीते पानी ना देत रहे रे। अरे बुढ़िया, मरे के बदियो हमका तरसावत है रे तै, आज तोका ना छोड़ब। ए बुढ़िया, आज तोर जीव लइके रहब हम। हाँ, हाँ। अरे सासू अम्मा, अरे आज हम जात रहेन तहार पूजा पाठ करे, हम बभने के नेवते जात रहेन आज। हम कहेन पहिले मोटकी से कहि देई कि कुल लीप लाप डरावे, ओकरे बाद कुल फर्च फर्च होइ जाए घर दुआर, तब ओकरे बाद अपन तहर तर तैयारी कुल करी। रिसही काहे परी हो सासू अम्मा? छोड़ दे सासू अम्मा, छोड़ दे, छोड़ दे ना, हम मर जाब सासू अम्मा। नहीं बुढ़िया, आज तोका ना छोड़ब। अरे त बड़ी चंडालिन होइ गए है, बड़ी चंडालिन। हमरे इतना जोर से भूख लाग गया है, तै हमका खाब पानी नाय पूछत है रे बुढ़िया। अरे सासू अम्मा छोड़ दा, आज हम तहार पूजा पाठ कुल चालू कइ देबे, आज से हम तुहका पानी देबे, खाबो देबे, कुल देबे सासू अम्मा, छोड़ दे सासू अम्मा। अरे रे ललकी दखिनाही, काहे नाय मनौते दनौते ते? अरे तोहने खड़ी है, देखत है, ए सिरदा पर, सिरदा पर। अरे हमरे सासू अम्मा आई हैं मोटकी के सिरे। अरे हमका मार डरइहैं, आज छोड़िहैं न रे, तोहने मनाओ दनाओ जल्दी से। चल रे दखिनाही, चल परपजिया सासू का मनावा जाए, ना सासू का अम्मा का जीव निकाल लेइहैं ये। हाँ चल ललका जीजी। अरे बुढ़िया, तै हमें पूजा पाठ नाय करते रे हमार, कहियो एक ठी अगरबत्ती नाय सुलगौते हमरी ताई तै। ए परपजिया सासू अम्मा, छोड़ दा, छोड़ दा हमरे सासू अम्मा, छोड़ दा। आज से तार पूजा पाठ कुल होए, छोड़ दा सासू अम्मा का। हाँ परपजिया सासू अम्मा, हमरे सबही अपने गलती के माफी मांगत हई। आज तार पूजा तो होइया रहा, देखा हमरे सासू अम्मा फूल ऊल लइके आए हैं। गलती माफ कर दे एक बार, एक बार माफ कर दे परपजिया सासू अम्मा। ठीक है, तोहने इतनी चिरौरी करत है तो हम छोड़ देत हई। मुला आज हमरे पूजा पाठ मा कौनो गड़बड़ी किहे तोहने, तो हम छोड़ब ना, एक एक का चुन चुन के मारब हम, बताई देत हई। हे दखिनाही, ये लागत है परपजिया सासू अम्मा चली गई का? देखा अपने सासू अम्मा खड़ी होइ गई। हाँ ललका जीजी, हमहू तो लागत है। चला, चला अपने संग खड़ी होइ जाइए। अरे कलुआ, ये मुनिया आई, ये मुनिया, बड़की जीजी के लगा ना ठाड़ हो। अरे मम्मी, ई का होत रहा है बड़की अम्मा का है? काहे दादी के ऊपरा बैठी रही हैं? तनी बहुत काटू कहा था, ये हरिया नहीं आई जा, तब बताई। ए, आई गए हम। अरे राम रे, मुड़वा हमार केतना जैसे फाट जाता है। का होई गे? बहुत भारी होई गे हमार मुड़वा। अरे मोटकनौ, हमार करिहाँव तूर के अब तहार मुड़वा भारी होई गे। आय, मारू टेढ़ कई दिहू हमार, कब से लद के बैठी रहू हमरे ऊपर। आज एन्ने दोनों न होती तो मारी डारे होतू हमका। अरे सासू अम्मा, ई तुमका का होई गवा सासू अम्मा? ई हम का पहिने हई? ई नाइटिया कैसे पहिने हई दिना मा? हम तो रतिया में पहिने थे नाइटिया, हम तो साड़ी पहिने रहन है। हाँ मोटकनौ, नाइटिया तू नाय पहिने रहू, भूतवा पहिने रहे नाइटिया। आवे दा, आवे दे, आज बनवरिया का आज तहार बताई थे मोटकनौ। तू खाए खाए जौन पिलंट परी हऊ, तू हमरे जीव का आफत भय हऊ, आफत। ए सासू अम्मा, हम काव कहे रहे जौन अब ऐसन कहत हू हमका? तो जात रहे ना घर दुआर लीपे लापे। लिपू तो मोटकनौ, मारू जगरा मगर कई दिहू लीपत लीपत। रहे सासू अम्मा, जा तंची आराम कइला, हम बढ़िया चाय वाय बनाए के देई। चल रे, चल रे ललकी, चल। राम रे, मोटकी मारिस करिहइयाँ टेढ़ होई गए हमार।